का दादा, देखत है हम्मे? 4 बिस्सा जमीन दे के गए रहा ना तू ऊपर। तू सोचे रहा बीएलडीसी मर जाए ना, भूखा मर जाए। तोहरे 4 बिस्सा जमीन का हम 4 बीघा में बदल दिए है, देख ला। हमरे मेहनत के दम होय, हमरे मेहनत के नतीजा होय। तुहैं शर्म आए कुछ दिन बाद, जब एका 4 का 40 कइ दे। पाटीदारे सारे हमरे भूखा मरिहैं। तुहैं कुछ दिन के बाद अफसोस होए, जब हमार साम्राज्य यहाँ स्थापित होइ जाए। 4 बीघा का 40 बीघा हम बदलब, ध्यान दिए रहा। हर साल तोहरे नाव पर 40,000 मनई खाना खवाए। जौने दिन तू मरा रहा, तोहरे तेरही वाले दिन, समझ गया? और तोहरे नाव पे जो का दइके गए है ना 4-4 बीघा, तोहरे नाव पे अपने दुआरे कुकुर ना मुतवते। नालायक समझे रहा ना? देखा हमार कलाकारी, पैसा हम काम कैली, थोड़ी के और बढ़ा ली खेतवा। No, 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 no. हाँ, बीएलडीसी भैया। हाँ, का हो? तहार खेतवा पहले पातर के रहा है, अब तो लंबा चौड़ा होइ गया। अरे, हमरे मेहनत के नतीजा होय चुलबुल बाबू, ई जौन 4 बिस्सा का 4 बीघा हम बदल देहन। अबहिन दादा के बैठ के बताएन हमन है, ऊपर आ जौन गए हे दादा। अरे भैया, हमहू बता दे मेहनतिया करे, कैसे मेहनतिया कइ जाए? गन्ना धरा, आवा बताई थे। पकड़ा एका फरुआ। और यहीं सुना, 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 आराम से। यहीं से वहीं तक एकदम धई के पेला चला जा, खर खर। काटा तो। शाबाश, शाबाश, यो भी। अरे वाह, अरे वाह, वाह, वाह। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे वाह, वाह, वाह भैया, वाह, वाह। अरे बीएलडीसी, हमार पट्टिया हम ही कटवावत है तू। हाँ, यैसे बढ़त भैया खेत। बिना मेहनत के नाय बढ़त, यैसे हम मेहनत करी थे। बगल यहीं की जौन चकरोट रही, उ चकरोट पे कब्जा कइ लेहन। और यार वाली चकरोट पे कब्जा कइ लेहन। और पीछे जौन उ देखात है ना, हाँ। ओका आपकी तुरवाए के ओके कब्जा कइ ले, अब यही से बढ़े हमार खेत। और ई तू बढ़ाए दिया, तुम्हें बहुत बहुत धन्यवाद भैया। मेहनत यैसे होत है, दोबारा ध्यान दिए रहा। अरे, हमें चुतिया बनाए कटवा लिया हमार परती। हम जाते अब बुद्धू भैया बताओ अपने। तो बताएगा भैया, हम थोरो काटन है, तू ही काटे है यार। हम ही काटे है ना? हाँ। तू कटवाया हमसे? हम कटवायन है, तुम्हें बतायन है भैया, खेत कैसे बढ़े, ओके उपाय बतायन है, समझ गया? यैसे बढ़े। ठीक बा बीएलडीसी भैया, हम जाते अपने बुद्धू बताओ, आज दोनों जने ने तोहार लतिया काट निकाल दी, तो बताया अब। जा, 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 बुला ला। बीएलडीसी बच के रहे तू। हाँ, ठीक बा, जा, बढ़ाई दे हमार 2 डिसमिल खेत, और का चाही? बुला ला बुधुआ फुधुआ। क्या चुलबुलवा से झूठ फेंका था ये? अरे लाजा सब बीएलडीसी नहीं उतरने थे। हाँ? मिर्जा काट ली? हाँ। निकाल छुटवा थाली मार के कपार फाड़। अब तो जान थक गए ऐसे तू। हट, सटिया बार मार के कपार फाड़ी तो वही चल, चल। अरे बार न बाजे बस आज मार दे सारे का। आज चाहे कौन के मारे था, पकड़ तो छुटवा, पकड़, बैठ, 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 जल्दी बैठ तो। आज मार दे, रुक, रुक, बैठ जल्दी सारे। सारे चीज नहीं तो उतार सारे, बैठ जल्दी। चल। नहीं तो हमरा बात थाली मार के तू कपार फाड़ जाए सारे। अरे बुद्धू भैया, तू है आज पीट के पकड़, चल, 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 चल। उसने मार दे, बीएलडीसी गुड़वा फाट जाए रे चुलबुलवा। अरे बुद्धू भैया, लाल पियर कैसे बात? अरे उठाओ बुद्धू भैया। अरे सारे, तुमका कहीं जब साइकिलिया खड़ी हो जाए सारे, उतर लिया करा सारे, बैठा रह जा अपन। अरे बुद्धू भैया, जान ना पालो। उठा सारे, उठा जल्दी उठा। सारे हो मेड़ का तो हियाँ सारे, का बताई? अरे बुद्धू भैया, कैसे बीएलडीसी मारो भाई, टूट गया। टूट गया? अरे ठीक है, चलबा सारे हुआ, मेरा काट ले, चल लेके पीली तुरंत जाओ। चल, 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 चल। ओहो, बीएलडीसी। हाँ। ई मेड़वा हमार काट लिया था राजू तू। अरे हम कहाँ काटन यार तोहार मेड़वा? चुलबुलवा तो बताई राजू, मेड़वा काट लिया तू हमार। अरे इहे काटिस यार। का हो तू मेड़वा काटे चुलबुल? अरे भैया हमसे फुसलवा कटवाई नहीं है। का फुसलाए हैं तुमका? क्या खेत बढ़ाओ बताओ थे तुमका? हाँ तो तू हम, ये भैया सुनो, ये हमसे पूछी, हाँ। भैया खेत कैसे बढ़े, हम इन्हें उपाय बताए, हम कहने काट दो, ये काट दे, हमें कौन मतलब बा? अरे तुमसे हम का कहे चुलबुल, उ बीएलडीसिया हुआ है, जब चाहे तब निहुरा के मार ले। हमार बुद्धू है, हमार काहे ना निहुरा के मार ले सार। चुतिया भाई ना। अच्छा तू ई बता। मौका मिले तोरो मार ले। ए बीएलडीसी। हाँ। एका बतावा, हाँ। एके फैसला होए कि ना होए? भैया फैसला कैला, हम थोरो काटेन, तोहार भैवे काट के गए यार। ओका कुल हम ना जानी। हाँ तो? ओका चुतिया बना कटवाए तू। हम चुतिया बीएलडीसी पहले का जान। कौन है देखा ज्ञान दिया ना। ज्ञान के तेल दिए। हाँ तो? और एका मेरा सोच होए के चाहिए। तो करवाए ला भैया, हम ओका का करे करब, हम कुछ ना करब। तोहार मन का सोच कराए ला, मन का टेढ़ कराए ला, हम कुछ कह ना सके। ऐसन बात नहीं तो आधे खतम बांध दिए बा। दम हो बांध के दिखावा। ए, छोड़ा फरुआ। भाई, वो मारब करुआ जान, मुंह मरवा जान। तो भैया, का मार दे, बोलो, फट जाए। ज्यादा बोलना ना, पर छिपकलिया मारब ना, झपक जावा, जावा, जावा। ए, फरुआ, जा तू सीधे। अरे, तो मार, भैया, मार, मार, भैया, जी, मार, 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 भैया, मार, भैया, मार, मार, ओ मार। अरे, भैया, जी, छोड़ दो, भैया, छोड़ दो। छोड़ दो बीएलडीसी। बुद्धू भैया, मार, मार। No, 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 no. Buddhu भैया, छोड़ दो। बुद्धू भैया। भारी पड़ गई। अरे बुद्धू भैया, बीएलडीसी, अरे बुद्धू भैया। क्या कुल पट्टीदार सब जुट कर कट मर जाते हैं? छोड़, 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 ए, छोड़, छोड़। हाँ भैया, अरे चुप रहा यार, का भय रहा यार, मेरा कौन मामला रहा? यहाँ कैसे आए? अरे भैया, समझौता कर, समझौता कर। अरे भैया, मर। अरे भैया। No, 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 no. देखा भैया, भलाई जमाना ना रही, गैन छोड़ावे, हम ही मिलके पेल दीन कुल पट्टीदरवे। अच्छा लागे सब्सक्राइब कर लिहा। चलते ही भैया तेल लगवावे।